गिरावा। कहाँ उल्टा ही नचता हुआ है, उल्टा मारता है हैंडल। चली यार, धान वान लगावे के है यार, सबके लग गा है। हाँ। चला वो लगाई लेवो जाए ना, पिछड़ जाए यार, ट्रैक्टर वैक्टर जाए लाए ना रहे। चला वो इंजन भर लेवो जाए खेत और हंडिलिया लेहे यार। हाँ, या ली नहीं। हाँ, तो चला आओ ना। चला। चला, तू स्टार्ट करबा, हम स्टार्ट करिए? चला, हम स्टार्ट कर देंगे। हाँ। गिरावा। ई कहाँ उल्टा चलावत है? हाँ। चक्को नाचता है। हम सोचे फ्री होई गए। सही बहुत चलाया। जाम है, हम ना एका चलाई पाऊँ, तू चलावा। तब का चल दूंगा। चली चलाई। गिरा। ये यार। स्टार्ट है कहाँ? Oh no! एमा कुछ तो होई ना यार। पता नहीं। यार, रोज एक हैंडल मारा तो स्टार्ट हो जात रहा। चला फिर एक बार चेक करा। चलो देख लो। चढ़ावा। फ्री हो गया है क्या? हाँ, गिरा। ये यार। राजन दइ दी का, राजन? अरे, यहाँ स्टार्ट का, वहाँ पट्टा फ्री भाई, का भेजो न राजन दे दे। इंजन ना स्टार्ट होता है। अच्छा। मिस्त्री के लगे फोन लगा। निकालता ही। निकालबा हल्दी की वहाँ चड्ढम भर लेबा, निकलबा ही निकलबा। हाँ, हेलो। हाँ, बोला। अरे, कहा थे हमारा इंजनो बिगड़ गया है। अरे, हम खाना बनावत है अभी। खाना बनावत है? हाँ। कब अउबा? बस खाना बनाए खाए के हग के आवत है। खाना बनाए के हग के आवत है? अबे हगेउ ना ये है ना, उठे बस खाना ही बनवत है। अरे जल्दी अउबा कि हियाँ आगे धान लग जाए तो हियाँ हमारे रह जाए तो ट्रैक्टरवा कैसे आए? खानवा के बना, हम खाब का हुआ आज? अरे आए हमरे खियाँ खाई ले है। चला ठीक है, आवत है। आवत है ना भाई, खाना वाना बनावत रहन। खाना बनावत रहन? हाँ, कहन हग के बनाई खाई के आवत है। हग के बनाए खाए के आवत है? हाँ, उहे तो कहन हो। ई कैसे बे? ये तो हम नहीं समझ पावत है। तब का करा जाए फिर? पता ना। अब आवत है ना, हम कहे कि आवा, हम अपने खियावत है। अच्छा। आवत है, कह दे हल्दिया आवत है ना, पूछे है? एका नहीं पूछे। तब का फोन लगाए के पूछे है? ला तू बात कर ले। दा। वाह, मिस्त्री आवत हैं। आई गए। आई गए। का बे तोधन पगलाई है का? खानो वहाँ का बनवाए खाए ना देता हाथ के। का करी यार, इंजन बिगड़ गया भाई, धान उन लग जाए, हमार कैसे लागे फिर बतावा? देखा था सब धान लग गया है सबका। पगला ना, सब धान लग गया है, बेहन उचारे के जरूरत है ना, दूसरे के धान उचार के अपने के लगाई ले। अच्छा, तो ऐसे करब का? हम तो ऐसे नहीं करी थे। वो तो बड़ा चतुर है यार। मिस्त्री कैसा बरे? हाँ। मिस्त्री हमारे इंजनो लखा। लखाई बरे बोलाया है। हाँ। ठीक ठाक बात, चलता ही हूँ हम तब। काहे चलता है? देखा भी ना तू आई है। ये तो कहाँ लखाई बरे बोलाया है? तब? तो लख ले, अब हम जाते हैं। जाबा, एका कम कम देखा मुँह देखाऊ देख परे का, अब बताए होता, मुँह देखाए लायक ना आई है। अरे बिगड़ा है का बनावे के परे। बनावे के परे, का भाव है? अब तू मिस्त्री है, तू देखबा कि हम बताओ? डॉक्टर के पास जात हो, कहा था पेट खराब बा, गाँड़ खराब बा, मूड़ पिरात बा, पेट दर्द है, आँख दर्द है, कान दर्द है, बताउबा तब कि हम मिस्त्री है जना हुआ। तो के मिस्त्री बना दे, पहले ही बतावा। 1978 के मिस्त्री है हम। अच्छा, तब पता हो चाहिए ना इंजन, कब का इंजन है, देखा था, का पता हो चाहिए, पुराना इंजन है। अरे यार, मारा हैंडल। ले आ गुंडा मोबाइल पर तो। कंप्रेसर चढ़ाओ मिस्त्री तुम। का हुआ है? बहुत फ्री है। ओह नो! अरे वो कंप्रेसर आ यार, तो कितना मिस्त्री यार, तो जब पता ना आ यहाँ। चला, खड़ा हुआ कहते। अरे यार, ये बजनिया वाला घुनघुनवा आई गयो है। तू यार बनावत है कि यहाँ तू घुनघुनो लेके आई है? का हुआ, ये घुनघुना ही है ने? यार, ऐसी सांस लेत है ई। मनई है का जौन सांस लेत है? घुनघुना ही है, देखा बजावे वाला है। कौन मिस्त्री है यार तू? तोहार नाम का बजता है? हुआ है। तोहार नाम का है, पहले बताओ। पेलू पंडा मिस्त्री। अबे यार, तू ऐसे काम जैसे नाम है, वैसे तोहार काम है। स्टार्ट करी कि नहीं? हाँ, हाँ, मारा, मारा, हाँ जी। तू यार, इतना मेहनत से स्टार्ट करता है, देखता है, गिरा इधर कंप्रेसर नहीं। चला, चला। देखे, हगे हो गए, हगे। ओह नो! ना तो पीछे से निकल जाए। गिरा। वाह। अरे यार, हुआँ बोलता है। या देखा, या देखा, धुआं दे ले आज। तब? रुका, देखा था, ठीक करी। अरे, हथौड़ी लइके ठोका हियाँ। मिस्त्री हम आई ने, हाँ, ठोका था। पानी वानी कहाँ से गवा है यार ई? तेल आता है। मट्टी के तेल कहाँ से डाल दे फिर में? डीजल है, डीजल। तू यार मिस्त्री या कबाड़े है। डीजल नहीं, मट्टी के तेल है, देखा ता सुहे। मट्टी के तेल बंद होइ गया बा। यार, हम तो सुने मोदी मट्टी के तेल देता है बे। तू एकदम पागल ही मोदी देता है। हाँ। हमरे के कोटेदार देते ही ना, मोदी कहाँ दे? तो हम सोचे यार, का बताए, खनवा आज हम बनवत रहे, हम सोचे मट्टी के तेलवा हम चलत रहे, सिलेंडर में भरी है। ओह नो! चल, कटरा नहीं तो। वहाँ गैस भरी रहा तो वो भरा रहा था। गैस तबे हम सुबेरे उठा ना रहे, तीन चार टिप धोए धोए मारे हैं। अरे वो गैस ना है, सिलेंडरवा में गैस बना रहा था, खाना बना बिना। खाना आज हम बनावत रहे, मेहररुआ चली गई है, लागत है। का लागत है? अरे धान लागत है, दिमकवा में भूसा ही भरा है क्या तोहरे? हम सोचे दूसर कुछ लागत है यार। वो कहते दिमकवा में भूसा ही भरा है क्या? भूसा काहे भरा रहे? तब? चला अच्छा इंजन बनावा। मारा हैंडल। यार तू कुछ करबो भाई, कैसे मारो आवता हैंडल? थकाई डालता है ऐसे। हम तो कहे चालू होइ जाए। हाँ, हैंडलिये मारे देबे, पहले न चालू गिराई दे है। पता ना है कान कौन मिस्त्री के बुलाए इतना फ्री काहे है? अब तू जानबा कि हम जानब? मिस्त्री तू एकदम पगलई है का? यार हम चार चक्का बनवत रहे। तो कहाँ इंजन बनावे चला आई है? अरे बना हमका इंजनवा तो ये हुआ है, ये डीजल से चला था, वो डीजल से चला था। हाँ, इहो डीजल से चलत हुआ। तू ना देखा था, रोडी पे चलत है। गोदी वोदी काहे लगाए रखे है तमाम? वो गिर गई थी, ये तो का करी, गोदी ना लगाई। बगल हम गिराई, बगल हाँ। चला। अरे, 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 मार, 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 मार। हाँ, हाँ, बोली है, बोली है, बोली है। क्या बोली है? इंजनवा बोलता है। देखा तो धुआं देती है। एक मिनट, एक मिनट। ए, दूर रहा, पहले दूर रहा। का भा? 1000 कपड़ा सियाई के आई है, 10 दिने पहिने होई, एक महीने पहिने के अबे तक उतारे ना है, जब से पहिने है। ये जो परवा वाला। जोकर ओकर वाला ही। 1000 रुपये के सिया है, 10 दिने पहिने होई, 10 दिने जब से पहिने है, एक दिन अबे उतारे ना है, दूर रहा, करिए होई, ये खराब कर देता है। अच्छा, पहले बता, तो नौटंकी में काम करता रहा का? ना ही तब। तब का है, जोकर वाला सिया है? अरे यार, 1000 रुपये ब्रांडेड, आजकल सब ब्रांडेड चलता है। बे यार। जोकड़े वाला ब्रांडेड ऐसे चलता। बढ़िया तू प्लाजो पहन लेता, सही रहता है। प्लाजो का हुआ? अरे, कपड़ा है यार। ये कौन कपड़ा है बे? ए, ये कौन कपड़ा है? अरे, लड़कियन जौन पहिने थिन। तो का मेहरारू देखाते, लड़की देखाते ही? अरे यार, तो मोछा ओछा ना आया तो हम सोचे कहानी दिखाता है आधा। तो यही को मोछा ना आया, यही हो दिखात बे। अरे, वो पे लड़कियां है। तो का हम बुढ़ाई गए क्या? वही तो कहा हम सन 1900 कितना के कहने यार? 1997 कहने। हाँ, तब तो मिस्त्री यही। 78, 1978। तब तो मोछो ओछा आई जाए चाहिए। का बताई यार, हमरे बाबा हरे जात रहन, कहन बेटवा कुछ लाई ना जाए पर तो मोछवे डढ़िए तोहार ले जाते हैं। अच्छा, तो मछरी बाल भोता खाए रहा का? ई बाल भोता का हुआ है? मछरी बाल भोता ना है, खैर बता दे ना। हमरे बाबा कहें तोका सब कुछ दे जाते, मोछवे डढ़िए ना देबइ। का हो ना, अपन मोछवे डढ़िए देही का? कहा थे नाय, जौन बोउबा उहइ कटबे, जौन लगाउबा उहइ उखाड़बे। हमरे बाबा हर एक तरह मोछवा ही डढ़िए ना आई रही, तो हमरे कहाँ से जामे? अच्छा, एकरा माने तोहार पिछले पीढ़ी से ना आई है। तब यार, तोरे घरे के आदमी सब एक ही मॉडल लागत है। चेहरवा के बरे अलग अलग होत, ई बरे नाम रखा जात है। हाँ। पेलू पंडा, ढकेलू पंडा, उखाड़ू पंडा। अच्छा, ये तोहरे घर में नमो बहुत अच्छा अच्छा रख दिए हैं। अजीब अजीब नाम है इनके घर में। कौन अजीब ना, तोहार नाम का हुआ है? हमार नाम है गुंडा। गुंडा? हाँ, गुंडा। बंदूक वंदूक ले आया है? अउ का? वो देखा था कहाँ पर बंदूक ये? अरे वो लाइसेंसी बंदूक ले आया है। अरे रख। गुंडा बनी ही, गुंडा बनी, बित्ता भर खाइया, गुंडा बनी ही। चला तू अच्छा इंजनवा बनावा। हट, हटा, हैंडल हम मारते हैं। ओकरे पैडल मारे के सहूर ना, वो हैंडल कैसे मारे? मिस्त्री बना है तब वो बतावता है। गिरावा। कहाँ उल्टा ही नचता हुआ है, उल्टा मारता है हैंडल। एक काम बताए, फ्री होई गई, इंजन उतारे के पड़े। फ्री ना आए, वो कैसे नचावा? इंजन तहारा ही है ना? हाँ। नहीं का, तोहे दादा का है, जौन उठा के हियाँ रखे रहे। का पता भाई, इंजन फ्री हो गया, देखा था। अरे यार, वो कैसे नचौबा तब की? ऐसा नचावा, ऐस। हाँ यार। हाँ यार। घूमत बा। चमगेदड़ अस मुँह बनाई ले है। या जाम होइए। पिस्टन एकर अटक गवा। या हियाँ कंप्रेशन पकड़े है। पिस्टन अटक गा है। कैसे तू मिस्त्री है यार? एका हम सब उखाड़ फुखाड़ डालब, आज न चले तो। गिराओ। अरे बाप रे बाप। धुआं देहे बा। अरे यार, कैसे मिस्त्री बुलाए यहाँ? जितना इंजन ना डोला था, उससे ज्यादा तो अपना हिलत है। हमसे चालू वालू होई ना भाई, हम अपन रिंच पाना ही घुसेर देबै। ई कौन रिंच पाना लिया यहाँ? यार, सन 78 में यही पनवा ही चलत, रिंच ही चलत रहे। लागत बे एयर लेहे बाटे। ये हमका लागत 10 साल के पुरानी रखे हुआ है। भाई, लगता ही ना है तो। हुआँ का करबा यार तू? एयर लेबे ना? एयर ले यार। हाँ। यार, कैसे ये एयर लाई ले है? तेल तो पूरा फुल रहा है। भाई, हमसे चालू ना हो, एक दाँव चालू करा। यार, गुंडे पट्टे उतार तो यार, देखी तो कैसे ना चालू होते हैं। देखी कान नहीं चालू ही हो गया है। उतारा था, हाँ? उतारी। चली? गिरा। चालू होइ, चालू होइ, चालू होइ, चालू होइ। बंद कर, बंद कर यार। चालू होइ गई। होइ गई, होइ गई, होइ गई। होइ गई, चालू होइ गई। अब भैया पैसा लिया, हम चली हम। 5000 रुपये। कितना पैसा? चालू होइ गई इंजन। चला, अब हम भेज देता ही ना खाता में तोहरे। खाता होता हम कहा, खाता होता विश्वास ना करे। Oh, no! भाई, सन 78 के हुए। मने हम पैसा, हम खाता होता हम ना चलाए। का यार, तोहका केतना पैसा चाहे? इंजन चालू ना होत रहे, हमरे एक बार हाथ लगाए, इंजन चालू होइ गई। तू का करबे भे एमे यार तू? देखे है। देखे तो देखे से स्टार्ट होइ गया। और को इतनी देर ना चालू होने, देखे से स्टार्ट होगी, पैसा दे दे। पैसा वैसा ना मिले, भाग जना ही मारो। अब इन दोनों जने गिरा के मरबो खराब। कुछ करे न हइये नहीं, ये पैसे करे है ना, बस ऐसे आया है, उल्टी हैंडल मारता, कहूँ ही करता, कहूँ करता है। देखे बार बुलाया है, देखे चालू होइ गई, हमरे यहाँ चालू होइ गई, छुई देना, चलुओ न होत। पैसा वैसा ना मिले यार, भाग जे पहले तू यहाँ से। चार चक्का के मिस्त्री हो का, आइया इंजन देखे। तो फोन काहे पर लगाया? तब यार का हम लगाए का गुंडे लगाए? फोन काहे पर लगाया? पैसे लियो। हम सोचे बनाई देबे, लेकिन तू काहे बनाया नाहीं? तू वैसे आया खड़ा रहे, कहूँ उल्टी हैंडल मारता, ऐसे खड़ा, हमसे बनाई दिन ते। बनवा तेरे, बनवाऊ ना दे, हगाऊ ना दे। हमके हग के बनाई के खाए के आवत है ते। का ये बनवत रहा, हगाऊ ना दे। खाना। हाँ, जा पहले अपन बनवाओ ना, अब भाग यहीं से। ना देबे। नहीं। का रे, चौंकावत है? चला यार गुंडे, फ्री में काम हो गया। ओ। चलाओ, चली जाए। कुछ करबो न, बउआ तनी के। चढ़ावा। पत्ता।